मारा छिनार शादी कइ के दिमाग खराब होइ जात होए, जे जे शादी करत होइहीं। ओ फंस गया ही, का करी, अगुआ सार हमार लइगो फंसाई देस। जवन रिश्तेदार मिल गया हैं सारेन, न केथऊ लाए, न केथऊ लाए। का हो सुखे, बड़ा गरमान लागत है यार, हैं? का बात है? बहुत, बहुत गरमान है, देखत ना यह कपड़वा पूरा पिछुआ से टेहक के चपक लेहे बाटई। बात करत है यार काका, पूछबे ना का दिक्कत बा, कहता गरमान ही, गरमान ही, तोका गरमान लागत ही? अरे यार, हम तो सुने तोहार शादी पड़ गई, शादी कइ लिहस तू, पार्टियो नाय देहा राजू तू ते। नेवतवो नाय देहे रहा यार। का यार, ई बतावा, तू खाइन में तेज रहत है का? हमका बुलाया है, ओस जब देखब बा, जहाँ जात रहे पछिया लेबा, काका हमहू के लिया चला। यार, अपने शादी में तू हमका नाय बुलाया यार, हम ये बहुत सोचत ही है। ए यार काका, मारा तुहू नरक कइ दिया। सदिया हमार अबई कहाँ भई बाटई? अबई त सदिया होई के बाकी बे राजू। जानत है, अगुआ हमार एक जने एहन है, लई गएन कजनी कहाँ फंसाई देहन। अरे सारे कहाँ का बताई, जवन जवन हमार स्वयं के मांग रही है, ओकरे उल्टा ही सीधा मिलत बा, जान ला। अरे अगुआ सरवा कहई यार, मान ल, मान ल, बहुत बड़वार आदमी है लड़की एक बपवा। अरे सार, पता चलक बहुत कंजूस बाटई है, बड़वार के तो बातई छोड़ा। अरे यार, बतउबे का दिक्कत बा? कंजूस होए तो अपने लिए होए, बतउबा तबे जान पाउब कैसे कहत है, का दिक्कत बा तोका? उ कंजूस है, जाई दे ओका। जान ल काका, का बताई हम, मन त इतना तेज कहत है कि अगुआ पकड़ी आ लोथार लोथार, यहाँ कहती वहाँ कहती, वहाँ कहती यहाँ कहती, सटकी ने जैसे धनवा सटकथिन, और उनकर होई जाए बुद्धि ठिकाने ससुरऊ के। गैन सरऊ फंसाई देहन हमका, जान ल बहुत मूड खराब है, 4 दिन होई कि खाना खाए। बुझाऊ के सरऊ नाही तो। ए, परेशानी बा, परेशानी बा, कब्बे से बतावत है, अगुआ है, अगुआ, निपोरा, चरखा, बतावत नाई है, का दिक्कत बाटे है? कब्बे से जब देखत ही, तब से अगुआ, अगुआ चिल्लाए पड़ा बाटे है। अरे, ऐसे कौन काम कइ देहे अगुआ, जौन बहुत गुस्सा आई गए बाटे है? तोका नाई मालूम है? अगुआ भगवान के रूप होथिन, भगवान के। दे छिनियारी के, तू अहा चूतिया, समझे? अगुआ ना, उ सार महाराछत है, महाराछत। अरे दिक्कतिया का बा छिनियारी के? अपाची गाड़ी चाहत रहन, अपाची, समझे? जितना हमार यार दोस्त रहन, सबके बताई दे रहे कि हमरे बियाहे में अपाची मिलत है भैया, लेकिन जान ल कि टीवीएस गाड़ी दे दे बाटेन। मूड इतना खराब होइ गया है, ओका हम छिनारी शर्म मारा ना ले जाइत। कहूँ ले जाई, यार दोस्त पूछे लगी कि यार अपाचिया कहाँ तोहार, ई केकर गाड़ी लेके जाता है? का जवाब दे, बतावा, तू हईन हमका बतावा। अपाची चाहे सरऊ, अपाची चाहे तोहका, सारे नाही तो। मुँह देखत जैसे खपाची, ससुर अपाची लेइहीं। वो अपाची लेबे करबे? अरे यार काका, गोड़ अगर न पहुँचत न, ओकर छिनारी के हम बड़ा कइ लेत, दवाई खाई के बड़ा कइ लेत, पलेस्तर चढ़वाई के बड़ा कइ लेत, लेकिन हमका अपाची माने रहन त काहे नाई देहन हमका, ये बतावा तू। सारे नाही तो हम अगुआ ही बे, हम बताउब तोका, हैं? सारा उन्हें हमसे पूछत हन, काका बतावा का करी? अरे मर जा सारे। सारा नाही तो सकल बाटे है गिलहरी अस, लेही अपाची, चूतिया सारे। काका, एक तो ऐसे मूड हमार बहुत खराब बाटे, जान ला, बहुत टेंशन बाटी। हम यही कहा कि मूड मत खराब करा, उठ जाना बस। नहीं तो का करबे तू? का कर लेबे ती? हाँ? का करबे बताओ? सरऊ नाही तो जौन पावत है, वही में खुश रहा, समझे? तू तो गाड़ी पाई जाता है, गजोधर के देखे, साइकिलो नाही पाए बेचारा अपने बियाहे में। तोका तो जान ला कि बहुत कुछ मिलत बा। हाँ तो काका, हम अपने यार दोस्त से जौन पहिलेन बताई दिहे रहे, अब का करी हम? उन्हन हमार मजाक न उड़इहीं, हाँ? जब जब देखिहीं, कहीं यह हवा मुड़त रहे है, खूब फेंकत रहे, अब का भा? तो बताओ, का जवाब देबई? अरे याद है तोहार बाकी तोहरे बुद्धि नाहीं है। अरे पार्टी दे दिहे, समझे? पार्टी दे दिहे और सारे दुइ दुइ पौवा मार लेइहीं, कुछ न बोलिहीं राजू। जान ल काका, हम कुछ जानित नाई। अब मूड बहुत खराब बाटे है, बर्दाश्त नाई होता है हमसे। हम ससुरारी वाले से बवाल करब, जान ले। किस बवाल? बवाल का होत है, हैं? बवाल करबा तू? पगलान बाटा है? चाम देही ससुरारी वाले ने, बटुर जियाबे, समझे? हाँ, हाँ, पगलान बाटी हम, पगलान बाटी, बवाल करब, करब बवाल। भले चाप देही, बटुर जाब, बटुरे बटुरे बवाल करब छिनारी के, चाहे जवन होइ जाए। अब होए तलाक, जान ल काका, तलाक। तलाक समझत है ना? तू तो कबहूँ देहेन न होबा काकी के, तू का जाना तलाक? जवन लात मारब सरऊ ने, लतवा देखत है, लतवा, इहे लतवा। सरऊ कहत है, तू तो कबहूँ देहेन न होबा। कबे तलाक कौनो दे वाली चीज है कि हमेशा देत रहबे? सारे नहीं तो।